जन के होई गए, वो नाई नीक है, कत्थू लायक नाई ही, दून के दूनो पतोहिए हमार कत्थू लायक नाई ही। हाँ, बिना करे कहूँ होए के नाई है कि होई जाए। जैसे इन्हन के अखियन कुछ देखाबे नाई करत। एक ठो छोटकी पतोहिया तो जौन थोर मोर करतो है, लेकिन ई जौन बड़की पतोहिया ही, हरदम वह किताब कापी उठाए के पढ़त ही, हरदम वह किताब कापी उठाए के पढ़त ही। न जाने कितना ओकरे पढ़ास लाग रहत है। ओकरे तो कौनो दीदम जैसे डरे नाई है, तनको एको काम जो बिलगाए जाए, हाँ, वो हमार छोटकी पतोह ना हुआ तो मुँह में जूठ ना लागत। हम ना हुअतन तो हमार पड़िया भैंस भूखे रहतिन। देखो, अगर सानी घासी ना चलाए गई तो कौनो नाई कहिए कि लाचा मई चलाए गई। हमरे ही कुल नावे लिखा है। हाँ, दूधवा पिए के दाई पहिले ले ले गिलास ठाड़ रही है, कहिए हमार बेटवा पी और कहिए हमार बिटियावा पी, लेकिन ई नाई सचिए गिलास पड़ियावा का भैंसिया का ला दे दे खाए पानी। अम्मा, का करत है? का करब बाबू, ये चौवा चांगर के सानी घासी चलाई था और का? तोहरे सब तो अपने मेहरारू के डटवा कस बनाई कि हमार महतारी बूढ़ बुजुर्ग भई, अब हमार महतारी काम बूत नाई कर पाई। अब जतना है सारा माल हमरे मूड़ी बाटे, जाई खेत बारी देखी, चौवा चांगर के सानी घासी चलाई और कुल बना बिगड़ा घर में देखी, केहू नाई है कि देख लिया। हाँ, वो छोटकी पतुआ है, दुई कवर बनाई दे देती तो मुँह के तरे चला जाता है, नहीं तो हाँ मेहरारू तो एक्को कामे किनारे नाई जाती, एक्को कामे किनारे। अम्मा, अब हम का करी? उ पढ़त लिखत है तो घर में हम देखी कि बाहरे जाई कमाई? तही बताओ, जानत है कौनो ओर से पैसा आवत नाई बाटे, सिर्फ जहाँ देखो तहाँ पैसा लागत है और 1 रुपया हमरे झोरी में नाई बाटे कि हम कहूँ खर्चा कर डारी। तो यही से हम बैग उठाए लिए अम्मा और हम जाए था परदेस। परदेस जाते बाबू? हाँ अम्मा, जानत है इतना रुपया पैसा परेशानी होइ गा है। अब कौनो चीज खरीदे के हो ना तो सोचे के पड़त है। यही से हम सोची थे कि चला जाई परदेस, चार पैसा कमाब और भेजबो करब, अपनो खर्चा पानी चली, मेहरारू के चली, तोहरो चली, घरा भर के चली। तो यही से सोचन कि जाई, चला जाई। ठीक है अम्मा, तो हम जाई था। हाँ बाबू, अब का करबो, बिना जाए तो काम नाई चली, जाए तो परबे करी। जा बाबू, ध्यान से जाओ, ठीक है, अपन ध्यान रख्यो। ठीक है माई, पा लागी। खुश रहा भैया, खुश रहा। आ तनी फोन वोन लगाए के डांटा घासा करो कि हरदम पढ़बे ना करे, थोड़ मोर कमो करा लिया करे घर के। हाँ नहीं काए, जानत हो हमरे माने तो कुछ नहीं, घर के पादड़ी समझे ही हम पादड़ी, सिर्फ बोला करी, ओकरे बाद में किनारे हो जाई बोल के, कौनो केहू फरके पड़े वाला नहीं है। तो भैया बोल दिया फोन लगाई के, ठीक है? हाँ हाँ ठीक है अम्मा, हम फोन लगाई के कह दिया भाई। अच्छा चली था अम्मा। ठीक, हमार पुतवा जाओ। बाबू तो हमार चला गए। अब चली दादा, कौनो दूसर काम वाम देखी। ए, नाई कहे, नाई करब धरब तो ऐसे कुल परा रही रहिया मतान। हाँ, हमरा ही करे कुल हुआ था घरा में, नाई कुछ नाई हुआ था। चली हाली हाली रोडवा तक, वहीं से साधन कई लेबै। हाँ, नहीं कहे, नहीं यहाँ से के रुपया पैसा दे पाई। और देखा तो ना एक्को साधन वहाँ। जल्दी चली, नहीं ट्रेनो छूट जाई। हाँ, नहीं कहे। भाई साहब रुकिए। का हो भैया? रुके टाइम ना बा बिल्कुल, जौन कहो तौन जल्दी कहो। भाई हम जाइत बाटे परदेस। अच्छा ठीक है, आप जा रहे हैं तो जाइए, लेकिन बस जाते जाते एक पता बता दीजिए, ये श्रीमती लक्ष्मी देवी का कौन सा घर है? बस वही हमको जाना है। ठीक है, लक्ष्मी देवी से तो तोहार को कौन कनेक्शन है? हाँ, हाँ, मतलब लवंडा ठीक ठाक नहीं देखात है तू। हाँ, हमरे निहान टी शर्ट पहिरे हो तो का हमरे मेहरारू को छीन लेबो हमसे? हमरे मेहरारू को पटाई लेबो? हमरे मेहरारू के ऊपर ना अगर नजर गड़ाई के देख लियो ना, तो तोहार हम आँख नोच लेब, जान लियो। हाँ, अपने महतारी, अपने बहिन से हम फोन पे सतर्क कर देबे कि अपने घर पे पूरा नजर रखो। ई लवंडा लक्ष्मी देवी के पास, यानी कि हमरे मेहरारू के पास जाए ना पावे बिल्कुल। हाँ, नहीं तो हम छोड़ब ना एक एक जाने का, मारी डालब मारी। हाँ, नहीं का, चार पैसा कत्ती जाए था परदेस ना, हम मेहरारू को अपने छोड़ के 1 मिनट के लिए ना जाते हैं। हाँ, नहीं का। अरे भैया, आप क्या सोच रहे हो? आप जो भी सोच रहे हो, बहुत गलत सोच रहे हो, ठीक है? हमको सिर्फ पता बता दीजिए बस, और हम नहीं जानते हैं। का नहीं जानत है रे? का नहीं जानत है? हाँ? का करबे ते हमरे मेहरारू का पता लइके? जगह ते लक्ष्मी, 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 लक्ष्मी किए है ना, हम ओकर मर्द होई, मर्द, जाने? हाँ, ओकर मर्द होई हम। ते हमरे मेहरारू का पता कैसे पूछे? कैसे पूछे हमरे मेहरारू का पता? अरे भाई साहब, हमें माफ कर दीजिए, मैं भी मजबूर हूँ, इसीलिए मैं पूछा हूँ। हमारी बात तो सुनिए। का मजबूरी है? हमरे मेहरारू पटावे का मजबूरी है ना? हमार मेहरारू या तो फोन करके तोका पटाई हुआ, तोका अपने घरे बुलाई हुआ। कुछ तो बात है, या तो तै हमार घर बिगाड़त है, या तो हमार मेहरारू हमार घर बिगाड़त ही। हाँ, कहू तो बा, कहू तो बा ऐसा। हाँ, छोड़ब नाई, छोड़ब नाई हम एक एक जने का। अरे भैया, हमको कोई नहीं बुलाया है। मैं लक्ष्मी देवी, यानी कि आपकी बीवी का हम ज्वाइनिंग लेटर लेकर आए हैं। उनका नौकरी लग गया है, नौकरी। नौकरी? अरे भैया, आप काहे गिर गए दादा? आओ उठाई। हाँ, नहीं का, झूठा है, हम फट परन तुम्हें लइका ही खेतवा के बिचवा। आओ, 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 हाँ, आपका चोट वोट तो नहीं लागा ना भैया? नहीं, नहीं भैया, हाँ, ठीक हूँ, मैं ठीक हूँ। का कहते हो भैया, हमरे मेहरारू का नौकरी लाग गा है? हाँ भैया, नौकरी लग गया है उनका। वो सुपर टेट पास कर गई ना, तो वही ज्वाइनिंग लेटर आया है, वही देने आया था मैं, इसीलिए पता पूछ रहा था। आप तो मेरे ऊपर चढ़ ही गए एकदम। गलती होई गा भैया, लाओ, लाओ, कौन नोटिस है, दे दे, हम ले जाए, अपने मेहरारू दे जाए। पक्का ना आप दे देंगे? हाँ, हाँ भैया, हाँ, दीजिए, वो मेरी वाइफ ही है, मैं दे देता हूँ उनको ले जाके, ठीक है? ओके भैया, दे दीजिएगा। कैसे कैसे लोग रहते हैं इस दुनिया में। चलता हूँ भैया, नमस्ते। हमार मेहरारू मास्टराइन बन गई, बताओ ले हाल। अब हम ही जाई था परदेस कमाए, मास्टराइन के मर्द परदेस कमाए, कुछ शोभा नाहीं देत है। हाँ, अब मेहरारू हमार कमाए लागी तो हमें कमाए के का जरूरत है? हाँ, जाई तो हम आराम से हमरे मेहरारू कमाई खाब, का करे का है? हैं? परदेस, परदेस कहूँ ना जाब ना आइब। हमार मेहरारू नौकरीदार होइ गई। हाँ, सरकारी नौकरी लाग गई हमरे मेहरारू के, सरकारी। अब सरकारी तनख्वाह उठाई महीना महीना, अब खाब बलबलाब, का करे कही? हैं? नहीं कहे। तुम्हारा भी परदेस, परदेस जाए का है। हाँ, जाई था अपने मेहरारू के हाथे भी लेटर पकड़ाई, ज्वाइनिंग लेटर। हमार मेहरारू के नौकरी लग गया तो जाना हमरा नौकरी लग गए। हाँ, वो सरकारी। अरे मलकिन, ए मलकिन, अब बस करो पढ़ाई लिखाई। अब कितना पढ़बू दादा? अरे तू तो चला गए रहा परदेस, तो फिर कैसे लौट आयो? हैं? जाओ निठल्लऊ, रह जाबो ऐसा है। देखा ले हाल, खाना आना बनाए दिहन, कुल पैकिंग सैकिंग कइ दिहन कि जात हइन बेचारू परदेस कमाए। हो देखाओ, लौटि आए, दच्चु दुआरे। या मलकिन, पूछबो नाहीं कि काहे हम लौटि आएन? यह तो हमरे देखत हो। का हुआ तारे हथवा में? तू कगदे तो भर लिया है। मान पाए थे जैसे रुपया गड्डी पकड़े हैं, इतना खुश हुआ था दच्चु दुरू। या मलकिन, गुस्साओ ना, ई जानो रुपया गड्डिया हुए, हाँ। अरे तोहार नौकरी लाग गए, नौकरी। तू मास्टराइन बन गई हो, वही का ना। देखा, ज्वाइनिंग लेटर आए है, ज्वाइनिंग। अरे, ई का कहत हो तू स्वामी? हाँ, हम नहीं समझे ना। ई, हाँ, हाँ, हमरे नौकरी का ज्वाइनिंग लेटर हुआ। अरे मोरे मैया हो, ई तो का कहत हो? सच में? हमें तो विश्वास नहीं हुआ था। तब विश्वास नाहीं होता मालकिन, विश्वास कइ लिया। जौन सुपर टेट के एग्जाम दिया रही ना, इनमें पास होइ गई तू। हाँ, देखा ज्वाइनिंग लेटर आइ गया तोहार। अभी तू मास्टराइन बन गई, मास्टराइन। हाँ। मास्टराइन बन गई हमार पतोहिया। गोड़ धरी ताई अम्मा। खुश रहो हमार बच्चा, खुश रहो। आज तोहार पढ़ाई लिखाई आखिर सफल होइ गए। हाँ, हम तो सोचत रहन झूठे कमवा के नाते कितबिया कपिया लेके बैठी रहत हो, लेकिन आज जताए दिहु तू, आज जनाए दिहु गौवा मोहल्ला टलवा अपने बूढ़ा के भी कि हाँ, पतुआ तो होनहार पाए हन हम। हाँ, काबिल पतुआ पाए हन। आखिर आज हमार पतुआ मास्टराइन बन गई, मास्टराइन। पूरा जहरवा में हमार नौवा रोशन कइ दिस, हमार पतोहिया रोशन। अम्मा, हम मास्टराइन बन गए, मास्टराइन। तो अच्छा है, पतोहिया कमाई, बेटवा कमाई, दुई तरफ से पैसा आई। हाँ, घर में दुख तकलीफ कुल मिट जाई। जा बाबू, जा तू अपन परदेस जाओ। अरे, अरे माँ, ई तै का कहत है? अब हम कहूँ ना जाब परदेस, परदेस। हाँ, हमार मेहरारू कमाई और हम खाब, बस होइ गया। अब हम नाहीं जाब दुख तकलीफ कष्ट उठावे। आखिर हमार मेहरारू सरकारी नौकरी लाग गए, तो अब चली हम दुख कष्ट उठावे, अब हमसे ना हो पाई। हाँ, नहीं का, हम ना जाब कहूँ। अरे बाबू, ऐसे ना ही सोचे के चाही। जाओ बाबू, कमाओ, दोनों जने कमाओ और ठीक रही। अम्मा, अब हम कहूँ ना जाब कमाए उमाए। हाँ, हमार मेहरारू का सरकारी नौकरी लागा, ऐसन वैसन नौकरी नाहीं लागा, सरकारी लागा, सरकारी। तो जानो मेहरारू के लागा तो मर्दे के लागा है। हाँ, अब हमें कमाए धमाए के कौनो जरूरत ना है, मेहनत मजदूरी करे खाए। अब हमार मेहरारू कमाई और हम खा, बस, हम कहूँ ना जाब आई। हाँ, नहीं काहे। और हमें तो अगर कहीं दिसावे जाए के ना, तो हम घर छोड़ के हमेशा, हमेशा के लिए चला जाब, फिर आइब आइब नहीं, और रहो घर दुआर लइके। अच्छा हे स्वामी, जे लेटरवा लेके आ रहा थे, कुछ ट्रेनिंग व्रेनिंग बारे में कुछ कहिस कि नाई? कुछ अता पता है स्वामी कि नाई, बताओ। हाँ, कहिन ही ना, 6 महीना कत्ती तू दूसरे जिला में जाबू, और वहाँ ट्रेनिंग होई तहार, ओकरे बाद में फिर नौकरी लग जाई, वही दिन से तू तनख्वाह उठाए लगबू। हाँ, वही दिन से हम रुपया के मालिक हो जाबे, ठीक है? अब चलो, पैक वैक कइलो, हम चलो तोहरे साथे ट्रेनिंग करवावे। सही स्वामी? हाँ, हाँ, जाओ, जाओ, जल्दी, जल्दी पैकिंग वैकिंग कइलो, ठीक है? अम्मा, हाँ, तब चली त हम अपन पैकिंग वैकिंग कइ ले, बिहाने हमरन का निकले खातिर ट्रेनिंग कत्ती। हाँ, हाँ, दुल्हन जाओ, अपन घर दुआर के कौन बात है, हमरे तो है यही। अब वैसे भी रही तो कहाँ फर्क रहा, नहीं रहबू तो कौन फर्क रही। जा दुल्हन, और तो हम कुल देखी लिया भाई। हाँ, छटकी है ना, हमरे दोनों मिली देख लिया जाई। जा तू इत्मीनान से ट्रेनिंग दिहू, ओकरे बाद में फिर रुपया रुपया घर में आई। ठीक है दुल्हन, जाओ। सुबह शाम तनको फुर्सत न पाई, सुबह शाम तनको फुर्सत न पाई, बलमुआ हो खाना कैसे बनाई, सजनवा हो खाना कैसे बनाई। अरे दुल्हन, होइगा खनवा? हाँ माँ, हुआ तो है। दलिया भतवा चढ़ाई दिया ही, और सगवा लेके आई खोट के, सगवा दे दी तो काट के उसीन उठाए। अगर ने चार ठो रोटी बनाई दी, बस छुट्टी। हाँ दुल्हन, जौन करे तौन तनी जल्दी करो, काहे से रतिया दुई कवर खाए रहन, ओकरे बाद में ऐसे रह गया रहन। ई सजनिया बहुत भूख लाग है हमें। हाँ तो जल्दी बनाई के दे दे, दुई कवर खा ले। ठीक है हमार सासू अम्मा। सासू अम्मा, वैसे हम तोहरे लगे ही आए वाली रहन। सासू अम्मा, उ का है ना, हमार जौन पैलवा बाटे, जनते हो टूटि गा है, तो हमार जेठानी नौकरी लाग गए, आखिर उनका ट्रेनिंगो पूरा होइ गए, एक महीना ड्यूटियो होइ गए पूरा, तो अब तनखैया तो आई गइल होई, तो हमार पैलवा दूसर बनवाई देती सासू अम्मा, तो बड़ा नीक होइ जात। आखिर घर के काम काज हर चीज देखित है, तो हमार एक ठो पैलवा बनवाई देती जेठानी जी से कहि के। ए दुलहिन, अबहीं रुपयवा के झलकिया त हमहू नाई देखेन। अब आवे दो दुलहिनिया, आज आई जाई घरा। हाँ, ओकरे बाद में फिर जैसे तनखैया उठाई तैसे कहि देबे कि छोटकी के पैलवा बनवाई देव। ठीक है, घबराओ ना दुलहिन, हम तोहार पैलवा दूसर बनवाई देबे। हाँ, आवे दे बस बड़की पतोहिया के, ओकरे माने तब बात कहि के बनवाई देबे। हाँ, तब तक तू खाना बनाओ। ठीक है हमार सासू अम्मा। अम्मा, ए अम्मा, निकर, तोर सरकारी नौकरी वाली पतोहिया आइ गई अम्मा। ए सासू अम्मा, जौन करे को ना तौन जल्दी करो, काहे से हमार गोड़ पिराए लागे खड़ा हुअत हुअत। हाँ, हाँ, दुलहिन, ज्यादा देर नाई लेबे, बस आरती उतार ले अपने दुलहिनिया बेटउआ के। हाँ, हमार दुलहिनिया बेटउआ जानो हमरन के कष्ट दूर कइ दिहे, दुख दूर कइ दिहे। अब, हाँ, नहीं कहीं से हम चाहित है कि हमरे घर में तोरे लोग के आए से पहिले आगमन कइ लेई, आरती उतार लेई, सबके नजर जौन हुए दुख बला पूरा कटि जाए हमरे दोनों लड़कन का। अरे सासू अम्मा, दूनो केकर नौकरी हम पाहेन, तोहार बेटवा नाई, तो हमार सिर्फ उतारो हमार, और केहू का नाई। ये निठल्लऊ का किहिन, जौन किहन तौन सब कुछ हम किहन, दिन रात मेहनत कइके पढ़ाई हम किहन, तब जाइके आज नौकरी पाए हन। हाँ, इनके बदौलत कुछ नाई भा है, जौन किहन तौन हम खुद के बदौलत पे किए हन, तो सब कुछ हमही के मिले के चाही, तो इन्हें कौन जरूरी है आरती उतारे का? हाँ, हाँ, दुलहिन, एकदम सही कहत हू। भैया दुलहिन, एक ठो काम रहा तोहसे। बताओ का काम रहा? घरहू में हले देबो कि नाई? का हो दुलहिन, ई दतवा हमार देखत हू, खड़ियाई गा है, त तनी हमें 500 रुपया दे दे तू दुलहिन, अब तो तनख्वाह मिला होई तुहे, त हमें दे दियो 500 रुपया, और हम जाए पर दतवा देखाई आई डॉक्टरवा का, दतवा वाले का, ना दे दियो हमें 500। हाँ? का है ना दुलहिन, चनवा वनवा खात रहनी से कुड़ियाई गा है, त ई नाते गए रहन डॉक्टर लगा देखान, बहुत पिरात है, त कहा त 500 रुपया लागी, तही से कहन ला दुलहिन से मांगी, आ जाए के दतवा उखड़वाई ले अपन, बहुत पीरा बा दांते में। अच्छा, अब हमरे समझ में आवा है कि आरती वारती मार पूरा व्यवस्था काहे से भा है, सब रुपया का खियाल हुआ सब। अच्छा, ई बताओ बूढ़ा, जब चनवा खात रहे तब त नाई सोचिउ ला बड़की पतोहिया के दे दी, उहा तनी चबाए ले आए, अपने खाए डारू, खाए डारू, अब खड़ियाए गई त पैसा मांगत ही बड़की पतोहिया से। हे दीदी, अम्मा का तो वो प्रॉब्लम है ना, लेकिन हम अतना दिन से नंगे घूमी था। हाँ? अरे छोटकी, कहाँ ते नंगे है? पहने तो है साड़ी धोती कपड़ा, ये तो का कहत है नंगे घूमी था? अरे दीदी, गोड़क बात करी था, हमार पैलवा टूट गया है, इसे हम नंगे गोड़ घूमी था है। हाँ, तू कंका समझ जाती हूँ, तो वह कही था कि हमार पैलवा बदलवाई देती हूँ, अगर तब बहुत अच्छा होइ जात है, दूसर लवाई देती हूँ हमें। काहे छोटका, कहूँ बियाहन जात है का कि तुरंत तुम्हें पैलवे बदलास लाग गए, हैं? तनी रुपया नाई देखी तोहरे सब बलबलाए गई, बलबलाए। ए मलकिन, मलकिन, हम 200 दे देती तो बहुत अच्छा होइ जात। उ का है ना, हमार चड्ढी फाट गया है। तहार ना चड्ढी झरना होइ गया, जौन झुर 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 झरी जात है। कौन में चड्ढी पहिरा था, कौन में फाट जात है दादा। हैं, सालों भर ना एक ठो चड्ढी है ना कहीं चलात। अब भाई हम ना दे पाए चड्ढी फड्ढी के पैसा, बड़ा आए हो। तोहरे सब हमार तनखा नाई देखो कि मुंह बाय बाय खड़ा होइ जाओ आरती थाली लइके। ई नाई कि दुलहिनिया चल घर में पहिले खाना पानी खाए ले, आराम कइले, चल तोर गोड़ वोड़ मीज देई। छोटका तू का करी हमरे खत्ती, कुछ करियो पहिले? हाँ, और पहले बदल दिया। नाई कि चलो पहिले घर में हो, देखो दुआरिया पे हमें लूटे लागिन सब जनी मिल के। हाँ। अच्छा मलकिन रिसियाओ ना, चलो, चलो मलकिन घर में, तार गोड़ वोड़ मीजी जाए, हाथ गोड़ दबाई जाए, खाना पानी दई जाए, ओकरे बाद में दिहू। चलो मलकिन अंदर चलो। हाँ दुलहिन, तुरंत के मांगत है, चलो, चलो घर में चलो, खाना पानी कुल बनाए बा छोटकी, चलो तुम्हें खाना पानी चाय नाश्ता कुल दई जाई, ओकरे बाद में पैसा ले जाई। हाँ, हाँ दीदी आओ, आओ अंदर आओ, चलो। ए दुलहिन, अब खाना पानी खाई लिहिउ, आरामो कइ लिहिउ, हमरे सब गोड़वा हाथ दबाई दिया गवा गए। अब बेटवा मुड़वा दबावत है छोटकी, गोड़वा दबावत ही, हम हथवा दबाई थे। ए दुलहिन, अब तो दे डारो रुपयवा, जौन जौन के हमरन के जरूरत है। दे दे दुलहिन, दतवा मारे रहा इसके, सही नाई जात है, इतना दर्द है हमरे दतवा में, तो दे दे डारो दुलहिन हो। ए सासू अम्मा, वतना रुपया तो अबही मिला नाई बाटे तनखा, काहे कि पहिल तनखा अतना रहत नाई है ज्यादा। हाँ, अब दूसरा तीसरा मिली तो सोचे तोहरे सबके बारे में। उ का है ना कि ऐसे वैसे थोड़ी ना मिल जात है रुपया पैसा, ओकरे खातिर ना मेहनत करे के पड़त है, मेहनत। हे दुलहिन, हमें का करे के पड़ी? हम तो करते हैं जौन नीक बेकार जानत हूँ, हमें बैठे रहाई से रह जात, हम कुतुर पुतुर तो करते रहत है। हाँ? हाँ, हमहू तो दीदी, खाना पानी हेन तेन तो हम ही कुल करीत है। हम तो घर के लड़का होई, हमें का करे धरे के पड़ी? हाँ, हम तो दुआर रखाई आपन, का करे खाए? ना, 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 ई करे छुट्टी ना मिली। ई कहा, ई करे हम तोहरे सबका रुपया पैसा दियब ना, अपन तनख्वाह दियब, मेहनत मजदूरी कई के, तो ऐसा ना होइ सकत है। ए सासू अम्मा, जब हम नौकरी कई के आइब ना थकी हारी, त तू हमार गोड़ हाथ सर कुल मिजबू, ओकरे बाद में हमार सारा कपड़ा लत्ता कुल छटबू। कहो हाँ। हाँ दुलहिन, हम तो दबाइबे करब, काहे नहीं दबाइब? हे छोटका, तहार पायल बदले क है ना, त खाना तो तू बनौते ही, लेकिन हमें टेम से चाही। हाँ, सुबेरे हमें 4 बजे चाय चाही और 6 बजे हमें खाना चाही। ओकरे बाद में हम 8 बजे यहाँ खाए पी के और निकल अपने ड्यूटी। कहो हाँ। हाँ, हाँ दीदी, हाँ। आ पति दिया? हाँ, हमार पत्नी दिया, बोलो, बोलो, यही। तू लड़कन का टट्टी साफ करबो, गू हगल मूतल जतना रही सब तोहार जिम्मेदारी है। अरे हमार मालकिन, कुल हमसे होइ जाई, लेकिन लड़कन का टट्टी हमसे नाई साफ होई, हम कुल नाई कर पाई दादा। तो ठीक है, तोहार चड्ढी कैंसिल। अरे नाई, नाई दादा, बड़ा छेद होइ गया चड्डिया में। ये जानो, अगर कहूँ बाई चांस हमार पैंट सरक गए ना, तो देखाई जाई हमार पूरा का पूरा औजार। हाँ, तो चड्ढी चाही तो लड़कन का टट्टी साफ करे परी, बस। ठीक, ठीक है दादा, ठीक है। तब आपन आपन मुराद पूरा करे क होई, तो अपने अपने ड्यूटी पे सभे जनी लग जाए, ठीक है? हाँ, ठीक है, ठीक है। अरे सासू अम्मा, अरे दुलहिन आई गयू, आई गए हमार दुलहिन। हाँ सासू अम्मा आई गए। का करत हू, हमार कपड़ा छाटत हू का? हाँ दुलहिन, ये कहला दुई ठो सड़िया रहा खंगार के डाल दिया। हमही का चूतिया बढ़ावती सासू अम्मा, दुई ठो कहाँ रहा? सड़िया तो हम धरे रहन चार ठो, तो काहे नहीं चारों छाटियो? हे दुलहिन, उ कहा ना, तबियत नाई कुछ ठीक लागत है, तो कहन दुई ठो आज छाट दियब, और दुई ठो बिहान छाट दियब। ठीक है दुलहिन, इसे दुई ठो छाटे लागेन। छोटकी, ए छोटकी, चाय लइके आओ। लाई था दीदी। तो सासू अम्मा तोहर तबियत नाई ठीक है, का भा वैसे तुम्हें सासू अम्मा? दुलहिन कान का है ऐसे, जियरा ओरा बहुत पिरात है, अजीब यस मना लागत है, नाई इच्छा लागत है कुछ करे धरे के, इसे दुलहिन हम तो ये सड़िया छाटी था। ठीक है अम्मा, अबे तक दतवा पिरात रहा, जियरा पिराए लाग। ठीक है, कौनो बात नहीं है। अभी 500 दिया वाली रहे ना, जौने में से अब 400 दिया, 100 रुपया कट गए। काहे से तोहर जियरो पिरात है ना, इसे अभी 100 रुपया कट गया, ठीक है? अब अपन खोड़ीला दांत 400 में करवाए, जौन करवाओ खोई। छोटकी, चावल आए है? हाँ, हाँ दीदी, ये का लइके तब से खड़ी है? ए, लियो पियो। ई चाय बनाई हूँ? कथू लायक नहीं, गोड़क मूत लागत है, ई चाय बनाई हूँ? अरे जेठानी जी, वो का है ना कि दुई ठो लड़के हैं, जनते हैं, तो दूध पानी खतम होइ जाला, लेकिन तब वो थोड़ मोड़ बचा रहे ना, आप कहती कि आप अइबे तो चाय बनाई के दियाबे। का करी, अब निराले दूध के नाई बनाए पाएन जेठानी जी, और रही नहीं जाता दूध यही से, ई से ऐसे लागत हुई आपका। अरे मोरे मैया रे दादा रे दादा, अखिया फूटी गे रे बापाई। अबहीं सिर्फ अखिया भर फूटा है। अगर आपन खैर चाहत हो और घर में रहे चाहत हो, तो इतना समझ लियो, जब हम आई तो हमें नीक चाय चाही, एकदम स्पेशल दूध वाला। ना तो निकल जाओ अपन उंडी भारा लइके घर से, जानियो कि नहीं? नहीं दीदी, ऐसा ना करा जाए। हम कहाँ जाबे ई घर छोड़ के? हाँ, जानत हो हमरे नैहर में कतना कष्ट है। हाँ, हाँ, हम ना घर से निकाला जाए दीदी, ना निकाला जाए। हाँ, तो ये घर में रहे चाहत हो तो हमार कुल चीज स्टैंडर्ड हुए चाही, स्टैंडर्ड। और नहीं तो ऐसा मुँह पे बहाई, इतना याद रखे। हाँ, ठीक है दीदी, ठीक है। अच्छा, ई बुढ़िया दिमाग खराब कर दी सी। हमार दुइया साड़ी धोवा थी, इनाई चारों सड़िया लायक धोई ले ई। अनका बुढ़न चम्मर वरा जाती, माँ चारों सड़िया धोई लेती ताओ। हे लड़के लोग, तोहरा लोग के कहो हाथ जोड़ लिए, गोड़े गिर जाई, लेकिन अब ना हक्या, ना हक्या भैया लोग, काहे से हम टट्टी धोत धोत ना बहुत कचाई गए हैं। अब ना हक्या, कही दी था, ना तो वही चुतरे पे परी तोहरे दोनों जने का। ई का कहा था लड़कन से? तोहरे शर्म लिहाज नाई बाटे का? हाँ? अब लड़कन का हगबो रोक दिया बो तू? अरे मालकिन, ऐसन बात नाई है। का है ना, धुआवत धुआवत एकदम हम तंग आई गए हैं। ई से कहन, अब ना करे और का, और बाकी हम थोड़ी ना कही था, करबे ना करे। लड़के हमार हगी हैं, दिन में चार दाई नाई, 10 दाई हगी हैं, तुम्हें साफ करे पड़ी, बस कह दी था। हाँ। अरे मालकिन, उ तो कुल हम हैंडल कर लेबे, लेकिन ये बताओ, बताए रहे ना उ चीजिया तुम्हें, हमार चड्ढिया फाट गया रहा, तो दे दे तू 200 रुपया, दुई चड्ढी ले लिया था। दुई चड्ढी हम नाई दे पाई, एक चड्ढी दे दी था 100 रुपया, जाके अपन चड्ढी ले लिया। लेकिन हाँ, बताए दे थे, अगर साल भर के अंदर चड्ढी फाट, तब जान लियो तहार हम गांड फाड़ दिया। हाँ? ठीक है मालकिन, दे दिया, 100 रुपया दे दिया। हेलो, हाँ भैया, और का हाल चाल? दीदी, हाल चाल तो नाई ठीक है। का बा भैया, का होई गए? ए दीदी, जाना तो ट्रैक्टर टलिया लिहे रहन, तो किस्तिया हमरे पास पैसा है नाहीं कि हम जौन किस्त जमा कर पाई टरलिया के, तो इही नाते दे देतू दीदी 30,000 तो बहुत अच्छा होइ जात, ई महीना के जमा कर देते, बड़ा भार होइगा हमरे मूड़ी पे, और नाहीं दिया तो हींच ले जाई कंपनी वाला ट्रैक्टर टलिया हमार। तो दीदी दे देतू 30,000, फिर हमरे जल्दी होई तब तो लौटाए देबे, ठीक है? दे देतू दीदी। काहे से तू कमाए लागी हू, मास्टराइन बन गई हू, तो इतना तो अपने भाई के दे सकत हू, इतना तो मदद कर सकत हू। देबू ना दीदी, हाँ? हाँ, हाँ, मास्टराइन तो हम होई गए हैं। ठीक है, बताओ कौन नंबर पे भेजे के, हम भेज दी था 30,000। ठीक है दीदी, हम बताए थे नंबर, वही पे भेज दिया। लियो, भेज दिहन 30,000 अपने भैया के लगे। का करी, जब बेचारा मांगत है तब दे दिहन। हाँ, आखिर हम मास्टराइन बन गए हैं, तब इतना ना फायदा उठावे हमार भैया लोग। अब बचा 20,000 रुपया, अब अपने शौक सिंगार का करब। हाँ, चली था नीक नीक साड़ी खरीद ली था, जेवर पात खरीदा, धीरे धीरे ऐसे बनवाए बनवाए रखब एक एक आइटम। अपने शौक सिंगार के लिए सब इंतजाम हम करे रहब। हाँ, केहू के 1 रुपया न दियब अब, केहू के 1 रुपया। हे दुलहिन, दुलहिन हो, का हुआ? बोला। ए दुलहिन, तोहरी महीनों पगरवा आई गए हुई, तो दे देती हूँ हमें दतवा के पैसवा। हम दवैया अपन देखाए के ले लेते हैं दतवा लेके। का तरा खड़ैल है, उखाड़े के रहा दतवा तो उखड़वाए लेते हैं। मारे दर्द कर रहा है, इस नाई होता दुलहिन, दे देती पैसवा। ए दीदी, इतना दिन से हम खाना पानी तुहें दीत लीत है, अपन सुबेरवे उठ के बनाए बनाए दीत है, कैसे हमार खातिर पहलवा दूसर बदलवावे के। तो का कहती हो दीदी, बदलवाइबू हमार पहलवा कि नाई? नाही। काहे से हम केहू खरवा चरवा नाई हुई, केहू हम कर्जा नाई खाए के बैठी हैं, जौन तोहरे सब आए के एक एक हुकुम लगावत हूँ हमसे। हमार नौकरी का लाग गए, तोहरे सब हमरे पीछे पड़ गई हूँ, पीछे। हम नाई दे पाइब 1 रुपया, हमरे सहारे तो केहू रहियो ना, बताई देत है। हाँ, उनका पायल दूसर बदलवा दे, दांत खोड़ैल है, वही तोड़ लिया पिलास लइका अपन ही से। हाँ, जाओ चिमटी से नोच लिया, लेकिन हम रुपया ना दे पाइबी, नोचवा चवावे कत्ती दांत का, जाने। दुलहिन, इतना दिन से काम बहुत है, तोहार साड़ी धोती, तोहरे आगे पीछे लाग रहन, हर चीज करत धरत रहन, सोचत रहन, दई देबू हम, हम अपन दतवा उखरवाई लेबै। दुलहिन, काहे ऐसन करत हियो? जब कहत रहन, तब कहत रहन, अब हम नाई दे पाई, हमरे पास एक फूटी कौड़ी नाई बचा है। हाँ, चली जा हमरे सामने से दोनों जनी, बस। जाओ दीदी, यस कमाई पे थू है, यस दगा नाई दे चाही तुम्हें, जानियो कि तोहरे सहारे बैठा है और से काम काज कुल करवाए ली ही, ओकरे बाद में कहती हम नाई दे पाई, नाई कह पाई। अरे सास होई के तोहरे कत्ती इतना सारा काम काज येन तेन करते गई, हम सुबेरे नाश्ता पानी टिफिन बिना खाई का पानी खाए चली जाती ड्यूटिया पे, लेकिन हमरे सब सोचा गवा गए कि के जाने हमरो सबके बारे में कहियो सोचाओ, हमार पायल बदला जो अम्मा के दांत खोड़ैल है, उनका उखुरवा दियो। लेकिन सही में कहा नहीं है, विश्वास कई के हमरे सब आज होई गन, कत्थुम नहीं रह गन। हाँ, अब जिंदगी में केहू के ऊपर विश्वास नहीं होई, जैसा आज तू हमरे सबके साथे विश्वासघात किए है। जा दीदी, ऐसा कमाई पे थू है। चलो अम्मा, चलो, हम फोन करब इनके लगे, फिर कह दिया कि अम्मा का पहले दे दो पैसा, दांत और उखुरवाई नहीं, ओकरे बाद में तब कहियो होई पैसा कौड़ी, तो हम अपन पायल बदलवाई लेबे। केहू कमाई पे नाई हम इतराबे। हाँ, बढ़िया, एक ठो नहीं कमात ही और दूसरा तो जैसे केहू कमाते धमाते नहीं है। अठू मने उम्मीद लगाए का सिरते बैठ जाला ना, उहे सिरते बैठे नहीं चाहिए केहू के। चलो अम्मा, चलो। जा दुलहिन, सोचे रहन तोहरे कमाई से हमार घरा बहुर जाई, लेकिन जब हमार बेटउए वही मेर के बा, तो तोहरे कमाई का हम गुमान करी। जब तू एक सास के नाई होती, ओकरे दांत खुड़िल बाटे, ओकर दांत नाई खुड़वाई दे, तू 500 रुपए के मुहताज बायू, तो न जाने जिंदगी के खर्चवा तू कैसे उठा पाइबू दादा। रह जा इस कमाई पे, हाथ जोड़ी था है, आपसे विश्वास नाई करब तोहरे कमाई पे। हाँ, जब हमार बेटउए दहिजरा पूत है, आज वह गए हुए परदेस कमात मात, तो ऐसे हमें तोहरे आगे हम हाथ नाई पसारे के रहत। सारा कमाओ कराई लियो, 1 रुपया दियाबो ना करियो, हाथ पे 1 रुपया धरबो ना करियो। तोहरे कमाई पे हम ताकब नाई, ताकब, हाँ। ना ताकियो, जरूरत नाई है। मुँह बाय बाय तो बैठी रहती तोहरे सब है जनी, ना ताकियो। हाँ, देखा तोहरे दुखे बीमारे के कामे आई, हाँ, दुखे सुखे परिवारवे कामे आवत हइन। ऐसा अंतस कई के परिवार में नाई रहे के चाही दुलहिन, लेकिन घबराओ ना, वो समय आई, आई वो समय। अब भगवान जल्द दिखाइए तोहरे आगे, हाँ, आगे उतार दी है कि कितना रुपया पैसा कमा लिया, जब परिवार ना रहे ना साथ, तो और रुपया पैसा डंडा है, हाँ, वो बेकार है पैसा रुपया कमाए। परिवार ही सबसे बड़ा धन दौलत हुआ, लेकिन तू ना परिवार का कदर नाई जानी हो दुलहिन। लेकिन एक दिन भगवान तोहरे आगे जरूरे परिवार के जौन ई बाटे ना, जरूरे दिखाइए तुम्हें। तोहरे आँखी का पट्टी खोली है, घबरा ना दुलहिन। हाँ, हमार सराप जल्दी तोहरे आगे उतारी, उतारी। जब तो रुपया घमंड है ना, परिवार के दुख सुख नाई देखत हूँ ना, करा रुपया के घमंड, देखी तो कई दिन तोहर रुपया के घमंड चलत है। चल छोटकी दुलहिनिया, ना आयो हमरे केहू काम है, जरूरत है बाटे तोहरे सब का, नहीं जरूरत है। हाँ, तोहरे इस परिवार बहुत देखे हैं, ना आयो हमरे काम में, जाओ, ना आयो। बनावे ही, परिवार बनाते ही, मुँह बाय बाय बैठी ही, हमरे कमाई गुमान करे ही धई का। दे दे उनका सबका गड्डी गड्डी तो खुश रहिहैं, ना दियो ना, तभी ना तो आपन रुपवा देखावत ही सब जनी, बड़ा हमार कह धई दिया थी सब जनी। है नहीं काय? का भई अम्मा, काहे गुस्सान है? का बोलाए अम्मा? इहे कही था बाबू, वह बहुत रुपया घमंड किया ही ना, अतना सब काम काज हमहू हमार छोटकी पतोहू करेन धरेन आज तक, लेकिन आई कही लाओ दतवा उखाड़े के पैसा दे गई। ओकरे बाद में इहो कह रही पायल बदलवावे के, मने दूसर के सुबेरा टिपनिया देता, खाए पानी, चाय, नाश्ता, हियन तेन हर चीज हाथे उठाए रहती मार छोटकी पतोहू, लेकिन आज इहो का रुपया पैसा दे के पायल बदलावे के मना कइ दिहिस। तो आज से सुन लिया, तोहरे दुलहिन का ना हमरे खाना पूछा जाए, ना पानी, ना उनका संती बनी। हाँ, हमरे सब अपन अलगे बिलगे कइ लिया जाता है सब कुछ। हाँ, हमरे सब अपन किनारे हो जाया जाता है, अपन खाए बनावे, अपन जाए कमाए, हमरे सबसे नहीं मतलब है। अरे अम्मा, ते तो हमरे मने का बात छुआ ली है। हमहू आज कहे वाले रहन कि नाई देत है ना रुपया पैसा, तो कौनो बात नाई है, अपन रहा किनारे। ए छोटकी, हमार और अम्मा का संती खाना बनाए, ओकर खाना आज से बने ना। हाँ, अपन जान लगे बनावे, आ लगे खाए, अपन रुपया अपन धरे रहा किनारे, हमें सबका नाई चाही। हाँ, खाना बनाई ना, बताई दी थे। ठीक है भैया। दूसरे दिन। अरे दादा, अरे दादा, सुबेरे से कुछ खाए वाए के नाई गएन, कान काहे चक्कर आवत है। बनाऊ नाई पाए रहन, लेट से उठी रहन, उठाए के बिया के लेके चली गए रहन, ना कुछ खाए रहन, ना स्कूल में कुछ लेके गए रहन खाए कती। अरे माई हो, अब जनावे लाग, मास्टरो साहब नाई कुछ लेके आ रहे कि खाए ले हुई स्कूलवा में लेके। अरे दादा, रे चक्कर बहुत तेज आवत है। अरे दादा रे दादा, ई का यहाँ सनसनात है का है? अरे माई हो, का करी, का करी, के का बलाई, का करी, कुछ समझ में नाई आवत है। घरा वाले तो अलगे बिलगा होई गा है, कहे ने हमरे काम में नाई आई है। उनके सबके फोन कैसे लगाई, कैसे का करी? अब लगाइबे करी तो अइबे नाई करिहैं। अरे दादा रे दादा, ला भैया के लगा लगाई फोनवा, भैया पैसा दिए रहन के जाना भैया आवे। अरे माई हो, हेलो, हाँ भैया, हाँ, जल्दी चलाओ। हमरे दहिया में जांगर नाई रह गए, सनसनात बा दहिया। अरे माई हो, हम चला नाई पाइब, हमें ले चलो भर्ती करा दे भैया। ए भैया, भैया, ए घरो करिया रास्ता हम गिरी बाटेन। हाँ भैया, जल्दी आओ। भैया, आओ जल्दी। अरे दीदी, भाई हम ना आ पाइब, अभी हम खेतन ट्रैक्टर चलाई था। बाद में आए दीदी, बाद में, रखो फोन। भैया सुना, सुना भैया। अरे माई हो, भैया फोनवा काट दी। ला मास्टर जी के लगा लगाई, के जाने मास्टर साहब आ जाए, ले चल के हम भर्ती कर दे रे दादा। हेलो, हाँ मास्टर जी, हाँ जाओ, जाओ जल्दी से। अरे हम ये बेहोश हो गया रास्ता में। अरे तो हम तो बाहर आए हैं, मान रहे हैं आपकी बात, लेकिन हम फैमिली को लेकर बाहर आए हैं, हम आ नहीं सकते हैं आपकी मदद करने, ठीक है? आप दूसरे किसी से मदद मांग लीजिए। अरे दादा हो, छोटकी अम्मा, आओ जल्दी, छोटकी रे। पति देव, ए पति देव, अम्मा। का बा जेठानी जी, का होइगा? जेठानी जी, हे छोटकी, का दइया या ससुराल बा छोटकी। अम्मा माफ कर दे, आज जान गन कि दुख विपद पड़े परिवार में काम आवत दूसर केहू नाई छोटकी। पैसो नाई काम आवत छोटकी, माफ कर दे, माफ कर दे अम्मा छोटकी रे। अम्मा, ए अम्मा, आओ दीदी का खान का होइगा है अम्मा? का होइगा? का होइगा? ए दुलहिन, ए दुलहिन, का होइगा दुलहिन? रहा दे अम्मा, कोनो जरूरी नाई है, मरत ही तो मरे दे। हाँ, एकरे रुपया घमंड है ना, तो लइके रहा अपन एक घमंड किनारे। हाँ, कोनो जरूरी नाई है दुलहिन दुलहिन करे का। हे जी, हमें माफ कर दिया, माफ कर दे अम्मा। हे छोटकी, हमें माफ कर दे। एक दिन हम खाना खाए नाई गए, हमारी हाल होई गए। तो रात रे सुबह बनाए के अम्मा दई दियत रहे। अम्मा हो, तू हमार बहुत कुछ कियो, तू हमार सब काम धोखा दई दिया रात। आज जान जान पैसा रहे, कौनो फर्क ना है जब तक परिवार ना रहे। परिवार ही दुख सुख में काम में आवत है, ना पैसा धरक धरा रह जात है। सब जने हमें माफ कर दियो, माफ कर दियो। अरे दादा, ले चलो, हमें भर्ती कराओ, ले चलो। ए बाबू, लाई चल, लाई चल हमरे बड़की पतोहिया का, ओका अपने गलती का एहसास होइगा और हमरे इनका कुछ नहीं चाही। लाई चल बाबू, भर्ती कराओ, कहाँ कहाँ होइगा, कहाँ कहाँ होइगा हमरे पतोहिया के रे बाबा। चलो दीदी, उठा, उठा दीदी, चलो, चलो, लाई चली हमरे सब, चलो। हाँ, हाँ, चलो। चलो, ले चलो मलकिनिया का हमरे, चलो। त भैया बाबू लोग, ई वीडियो आप लोग के कैसन लाग? ई वीडियो यही तात्पर्य पे बना रहा कि पैसा मायने नाहीं रखत है, परिवार मायने रखत है। दुख सुख पे परिवार ही कामे आवत है, पैसा का धरा के धरा रह जात है। हाँ, तो अपने परिवार के प्यार मोहब्बत दियो और पैसा का जरूरत पड़े तो पैसा भी दियो, काहे कि हर चीज पैसा से नाहीं तौल जात है। हाँ, कहूँ इंसानियत भी होत है। और परिवार में प्यार, एकता, मान सम्मान, इज्जत बनाए रखो। धन्यवाद। फिर मिलेब एक अच्छी सी वीडियो के साथ, तब तक के लिए जय राम जी की।